बड़की जिज्जी, पाए लागू। खुश रहा गुड़िया बहिनी, खुश रहा। अरे गुड़िया बहिनी, आज खेतवे परे कैसे पराई गई दादा? अब जिज्जी, आए रहन धान बैठावे, तब देखेन तो ठीक से पैरवे नाई जाला, तब कहेन कि लाओ पैरवा ठीक से डल जाई तो बैठाई। तब मने अकेले आई कि और कोई आवा है? नाई जिज्जी, अकेले कहाँ कइ पेबे, यही मारे बिरिंधवा के लइ आयन। कहाँ ही, बुलाओ तनी। ए बिरिंधा, बिरिंधा, तनी यहाँ आओ, बड़की अम्मा बुलावत ही। बुलायन जिज्जी, आवत ही। अच्छा। का हो माई, काहे बुलाई हियो? बड़की अम्मा नमस्ते। खुश रहो बिरिंदा बहिनी, खुश रहो, खूब बड़ी होई जाओ, अच्छा से पढ़ो लिखो। और मने ठीक हो बड़की अम्मा? हम ठीक ही बहिनी, तू बताओ। हमहू ठीक ही बड़की अम्मा। तो मने धान बैठाए आई रही हो? बहिनी, तू धान बैठाए आई हो, हम काटे आई हन। बड़की अम्मा, तुसे बतवाए के बहुत अच्छा लागत है बड़की अम्मा, का कही? तुका हमसे बतवाए के अच्छा लागत है बहिनी? देखो गुड़िया बहिनी, तबे बिरिंदा बहिनी, तू चलो हमार घरे, हम तुका खवैबे पियैबे, स्कूल पठैबे, पढ़ैबे लिखैबे बहिनी, तू हमार बिटिया बन जाओ ना। हाँ जिज्जी, लइ जाओ, तब झिनकू भैया के हम्मे दइ दियो। चलो, जब कहते हो तो ठीक है बहिनी। हाँ जिज्जी, तो छट्ठी वट्ठी पूजू कि नाय? अरे दादा बहिनी, सुबेरे में पूज धारेन, तू अभी नाय पूजू? हमू पूज धारेन जिज्जी। अब मने मटिया अटिया नाय मिला था, तो कलिहा बिरिंदा गई लइ आई मटिया अटिया। जिज्जी, मटियो बहुत महंगा होई गा, 15 रुपया किलो जिज्जी। तब ना महंगाई बहिनी, अब सब समनवा महंगान जात है तो मटिया ना महंगाई? हाँ जिज्जी, बतिया तो मने ठीक कहत हो। तब बिरिंदा बहिनी, तू बताओ, पढ़त लिखत हो कि नाय? पढ़ी था बड़की अम्मा, ऑनलाइन क्लास पढ़ी था। झिनकुआ पढ़ा था कि नाय? बच्चा पढ़ाए तो कही था, लेकिन कहा था मने कि ऑनलाइन क्लास व्लास नाई समझ में आवत है बहिनी। कहा था लड़का टाइम पास करे जात है। हाँ बड़की अम्मा, सही तो कहा था। ऑनलाइन क्लास के बस ये फायदा है कि कुछ चीज तू भुलैबो नाय, लेकिन तू नवा चीज ना सीख पाइबो कुछ। हाँ तब का बहिनी, अगर ऐसे पढ़े का तो मने घरे ना पढ़ ले। हाँ जिज्जी, अब देखो आमने सामने मने बैठ के समझत ना है, तो मोबाइल से कैसे समझ जाए जिज्जी? हाँ बहिनी, तू सही कहत हियो। अब हम ट्यूशन व्यूशन लगाए देबे, झिनकुआ पढ़े कि कुछ भुलाए ना। अब मोबाइल में ना समझ आई, और चार्ज तो वैसे खाई मोबाइल के, और हमार सास बहू के सीरियलवा छूट जाई। हाँ जिज्जी, सास बहू के सीरियलवा तो हमू देखी थे। अच्छा माई, हम जाई तो देख आई पैरवा जला कि नाई जला ना। ठीक बच्चा, जाओ। बहुत काम करत ही नी बहिनी, ऐसे हमार झिनकुआ बहिनी। कनिहा डांट दिहन दादा, आज बहुत पछतावा होत है बहिनी। हाँ जिज्जी, लड़कवन के तनी सा मार वार दियो तो दूसरे दिन बहुत पछतावा लागत है जिज्जी। अच्छा बहिनी, अब जाइत है ना, झिनकुआ के पापा कनिहे से लगाए हैं, सोइढ़ा बनाई दियो, सोइढ़ा, सोइढ़ा खाबे हैं तो जाई तैयारी वैयारी शुरू करी। तो तनी खेतों से कहन कि घुइया के पतवो ले जाबे, तो ही मारे आ रहन। हाँ जिज्जी, सोइढ़ा खाए तो बहुत दिन होई गा जिज्जी, हमको बहुत खाए मन लागत रहा। अच्छा तब एक लोला तहार कत्ती फिन भेजवाई देबे बहिनी, तुहू खाई लियो। सही जिज्जी, तब तहार तो बहुत धन्यवाद जिज्जी। अच्छा अब चली ना बहिनी। ठीक जिज्जी। जिज्जी नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते।